सड़िया लिया दा चॉकलेटी ए बलम। लोग देखे जब देह में लपेटी ए बलम, हो लपेटी ए बलम। हमके सड़िया लिया दा चॉकलेटी ए बलम। पी ले कल्लू, पी ले, पी ले। हमार बियाह होए ना, तो जौन है तोका दारू पियाउब। पी ले कल्लू, पी ले, चलत ही, पिया। ले, तहे दतुइन कइ ले, तहे दतुइन कइ ले, ले, खाइ ले। अब चलत ही बाबू के देखे कहाँ बाटेन। बाबू, ए बाबू, बाबू, ए बाबू। 82, 85, 88। का हो बाबू? का है बे? कसरत करत हा यार? हाँ यार, आपन देहिया बनावत ही औलादी। बाबू, पगलेठा यहाँ का तू यार? का बे? ओका औलादी कहा थे, फौलादी कहा थे? अरे हो, ये चमड़ा जवान या लड़बड़ा ये तनी के। पहिरे यहाँ बाबू चड्ढी आधी और बनत है, शरीर बनवत है फौलादी। यार, तनिका बरबरात है। काम बताओ, काम। बाबू, I love you. काट साले, गंदी बात करत। बताओ का काम है? बाबू, तोका पैदा कर दे यही बरे यार। तू हमका पैदा करे, हम तुमका पैदा करे? अच्छा, होइ गया, तुहिन हमका पैदा करे यहाँ। निकल जा, निकल जा, तोहार हमसे कोनो मतलब नहीं, जा। बाबू यार, बरदेखा होता है यार। तो का करी हम, जा। जा, निकल जा। बाबू, हम गुस्सा आए तही बता देते ही। तो का करबे, हुजूर मरबे हमका? फुफ्फा के यहाँ चला जाब हम। जा निकल, फट। चल हियाँ। बाबू, आज से हमरा तोहार कोनो मतलब ना, ना कोनो रिश्ता है। हाँ, ठीक है, जा। 83, 84। का रे रबिया? हाँ भैया। तो चार ठो लौंडे के साथे घूमत है, फुफ्फा के साथे हाथ ना बटवा सकत है? अब का करी भैया, वो उमरिये चलती है। उमरिया है, फुफ्फा के नहीं देख सकता, बुढ़ाइ गया है। भैया देखा, तोहरे फुफ्फा बहुत हरामी इंसान है, गाँव गाँव जात है, दूसरे मेहरारू देखत है, जब इनके काम पर जाए, भगवान चिल्लाए लागत है। फुफ्फा के बारे में उल्टा बोला, उधर, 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 चल भाई, फुफ्फा बताओ तो चल। तोहरे फुफ्फा बहुत घटिया इंसान, काले हमका साइकिल पर ढकेल दिए। खा तोरे चढ़ गया है मोटाई, फुफ्फा तोका खाना दबा के देता है ना, यही पर आए। घंटा देता है, झेंगुर ये सही है हमें ही में। बताओ तो खाना दबाई देत बाटे। कहत ही बोलो ना, चला कहत ही। चल, चलो। 10 बीघा खेत है फुफ्फा को हम खाए ला, तोका खवावत है, ये बहुत है अपने घरे पे। चला भाई, देखा बताए, कल हमका साइकिल ढकेल दी, चल। आवा देख ले, फुफ्फा बता दे, चला। मतलब रिश्तेदारी आवा, अंग्रेजी पेला था का वो? का रे लौंडे? हाँ भैया। फुफ्फा तोका खा देता है तो चढ़ गया है मोटाई ना। मोटाई ना चढ़ी बा यार, तुमका गिरा दे, हाथ पिरा लागा। गिरा ना देबे, गिरा देबे, करबो करब। फुफ्फा भाई, बाप फुफ्फा से लड़वाई। चला भाई, तोर फुफ्फा को चापब, तू चापब, अगर निकल लेता है। फुफ्फा के बारे में उल्टा सीधा ना बोला करे, ठीक है ना? अब कहीं का है, हमारा बाबू है ना, तो इनका चापू दे तुरंत। लग जा, चल। ना बताई? हम आवत हैं। तू रिश्तेदार है, रिश्तेदार खाना बन के रहा। चली जा, कहीं खड़ी के क्या हुआ? चलते फुफ्फा बनाओ थे। बनी बाटू तू रिश्तेदार, अगर हमारे पास चल, धई गड़ाई, धई मिरू रिया तो ठीक है। जो बस तुम्हारा दिमाग चाटे है, पूछा जी। अकिच कह दे बाटे, रिश्तेदार सारे न हो तो ठीक है, कामो नहीं होता रिश्तेदार कौनो सारे। चला चलते हैं भाई, रात चपवाई से किए नहीं था। फुफ्फा! ओ फुफ्फा! हाँ भैया। आइ गए। काहे का आ गया? फुफ्फा प्रणाम। फुफ्फा प्रणाम। फुफ्फा प्रणाम। अरे यार, मुड़वा भसवा धइ दे फुफ्फा यार। तू का करे आया ही बताओ पहले। पहले मुड़वा तब मुँह उठाए पहुँचे रहा था। तोरे खाए होए के नहीं रहते, का करे आवत है? फुफ्फा, तू ऐसे बोली बोलबा? का बोली बोलब? मतलब हुआ बबुओ बोली बोलत है, तू बोली बोलत है। तो हाँ, सहुरवे वैसे, हाँ, तू कामे वैसे करत है। जब देखा तब तू जौन अटे कहूँ हियाँ कहूँ छिछुआत रहबा, मुँह उठाए पहुँचा रहबा। अच्छा, सब बात छोड़ा, मुड़वा खाब्या। मुड़वा आशीर्वादवा दे दे बस, हथवा रख के। तोका कौन आशीर्वादवा दे दिए? कौन काम करबे तू? नीक काम करा तो आशीर्वाद देत ही चला तीनों हाथे, लेकिन तू नीक काम करा तो कौनो कामे नहीं करते। काहे खाए के न देबा का? खाए के जौन होए तौन मिलबे करे, का तोका भैया तो देब ना। गाँव जवार में तोहार चर्चा है, तो तोरे फुफ्फा लम्बरदार आदमी है। तो लम्बरदार है तो का करी, लम्बरदार है तो सब ऐसे लुटाए दी, सब अड़ाए दी। मतलब हम उतनी दूर चला आए, थका हारा, तू हमका बैठो तो नहीं ना यार। अरे तोका बैठाई का, तू बैठे रहे का हइये नहीं ना, कहूँ हियाँ कहूँ हुआँ, जब देखा चुसुआत रहबे। चल आवा बैठा, आवा बैठा तो बतलाया जाए। चल आवा, अब बतावा तू कैसे आया, का बात है? अरे बाबू का, हमारे आज बरदेखा होत रहे, बाबू कहिन कि तैयार होके हमारे बरदेखा होत है, मिल लिया। हाँ। तो कहत है हम काहे मिली, बियाह तोहार होत है कि हमार? तो आज सहूरे वैसे आए, तू अंट संट काम करत है। तुरंते हम कहेन हम जात ही फुफ्फा किहाँ, हमरे फुफ्फा हैं। अरे तो फुफ्फा है, फुफ्फा तो करौबे करे, चल तोहका तो यही पर नशाना, तोर बियाह कराउब हम, चाहे हमका 2 बीघा बेचइ के पड़े, बियाह तो पक्का कराउब। फुफ्फा, तोहार लौंडुआ कहाँ गा? रह ना पाओगे। तोहार लौंडुआ कहाँ गा? अरे पहली सार का तो हर बार टहरत होए, जब देखा तब यो ना वो कोनो अता पता नहीं रहत। न घरे दुआरे के, ना कौनो काम करे के, कह दे। जैसे हमरे बाबू हैं वैसे तुहूँ बाट्या। कैसे ही रे? लौंडन का नहीं समार पावत्या। लौंडन के का समारी, जो लौंडे अपने बराबर भा का तो छुछुआत हाँ, बतौबे न करिए तो का करी? ऐसे टहरत तो तबे तो कहा था। अब हम आ गए। अरे कहाँ से आ गए? कहाँ से आवत यहाँ? आ गए, आ गए। तो कहाँ गए रहे? बाबू, हमार खोपड़ी खराब है, यही अंदर खोपड़ी फोरा भाई, हमका मारे पड़े, साइकिल गिरा दे ये नहीं। काहे बरे? या ये हमसे पूछे, कहे कि तोरे बाबू कैसे हैं, मतलब तोरे बाबू हाल चाल कैसे बाटे, हाल चाल बताइन है, कहा था उता साइकिल से, उता साइकिल से। तुम्हें लौंडो के मारे, हाँ? फुफ्फा ही तोहार लौंडा है दुष्ट। चार ठी लौंडी पाई जात ही, दिन में उड़ी रहत ही। बाबू। अरे, कंची खेलत रहे हुआँ, यही पर इनका मारे हैं इनका। ए! बाबू हो, हम लौंडी के साथे ना, हम लौंडिया के साथे रहे, हमका परेशान कर देखा था का बात है, अरे, फुफ्फा? कल लौंडिया के साथे गए हैं ये। अरे बाबू, घर ना बियाह। उमर होइ गया बात है, तू समझा करा बात का। उमर होइ गया है तो तोरा बेका तो हमार खेत बाड़ी बेच के बियाह कराब, ओकरे बाद तोर बियाह होए। फुफ्फा इलू इलू खेले चाहत हैं। ये इलू इलू खेलिए तो वहीं इलू इलू खेलते रह जाइए। अरे हम कहाँ बिना हमरे। हम कहाँ आज के ये तो कहा गाँव जवार। फुफ्फा पर डर दी भंडवा, भंडवा दी का? खोपड़ी फोड़ जात बताए। अब बहिने मारा, दोनों जने के मारा भाई। ते भाग, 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 भाग हमारे लगे से। एक सर भाग, भाग, गिरा दे। ते भाग पहले, भाग, भाग, भाग यहाँ से। कैसे लौंडा पैदा कर दे आप फुफ्फा यार? अब का बताई, जैसे तू है अपने बाप को, वैसे वो है अपने बाप को। तोरे सामने कहा था, उमर होइ गया है, कहा था लौंडुआ। अब तू तो ये लेके चलावत है, ये तो कहा था, हम तो कहे कि मजबूरी है, करावत देखा हुआ है ना। ए, ये का रे? तू का भैया रे ना, भाग। फुफ्फा एक भाग। ये बहिनी का, भाग। जान देवा बहिनी का। अब बहिने मारत तोका पटक के। देखत हा तोहार लौंडा कैसे आ फुफ्फा ई? जाए देव का सारे कहाँ है? चल तो अबकी तोर बियाह कराओ, चल तो चाहे 2 बीघा खेत बेचे के पड़े हमका, तोर बियाह कराओ। चल। बियाह करा दे फुफ्फा, लेकिन अब। अबकी बस एकदम कंप्लीट करके बियाह कराओ तो। चल निकल। बतावा ल्या, हमरे बाबू गजब के दिमाग काम करता है, अपने बेटवा के बियाह नहीं करा पावता है, ये दूसरे के बेटवा बियाह करता है। अब बतावा, दूसरे के बेटवा खेत बेच के बियाह करता है, वापस मतलब कि अपने बेटवा के बियाह नहीं करा पावता। जानता है बेटवा के इलू इलू करे के उमर होई गई बाय, कहा दिमाग समझ के शादी करब, भाग जा मेहरारू लेके मंदिर में टीक के चला गए। मारे आँखी चिका दे बाटे में। बताओ, अपने बेटवा के शादी नहीं कर पावता है। रात का दिन दबा दे बेटा, तो लगा बटुन जाइए सही गच्च से। का बे? का बरबरा दिया है हियाँ तू, हैं? का करी बतावा ले, अपने बेटवा के बियाह नहीं करा पावता, तहाँ बियाह कहीं खेत बेच के करी है। तू जा साइकिल लेके आवा, हम जाते ही घरे। मारबा त ना? नहीं मारब, जा लेके आवा। ठीक है, जाते लावे। हियाँ बरबरात बैठी है ससुर। ठीक है, जाते ही। चली जा कह दी, हियाँ साइकिल लेके आवा फन रे। बतावा सारे का। ना हियाँ सुख ना हुआँ सुख। का दिन चाप दे बटुर यही है। और, अरे, अरे, अरे। आय, आय, मैं। मार दे, मार साल। अरे बाबू, बता दे हम। जा, जा ना, जा, छोड़ दे, बाबू, बताओ हम। अरे छोड़, मार। आज मैं मोड़ बता देता यार। अरे भाई, ताकत दिया। अरे बाबू बताओ। बाबू, बाबू। हाँ भाई। हमको मारिस है। के मारिस? वो जो ता भतीजवा हुआ बाटे। तो कोनो गलती करे होगा तू? गलती का कही, जा हमार साइकिल लेके, हम कहीं ठीक है भैया, जात है साइकिल लेके, तो हमको भाई ना लाओ, फिर चाप देबा। कही दिन ना चापब, गई साइकिल लाके दी ना, साला उठा के गिरा मारिस, तो गिराऊ दीस है। एक नालायक हूँ, एक नालायक तू, दोनों जने वैसे नहीं आके का कही। रह जा सारे, कब की आवे जा तो बताए कि दुआरे पर से ओका मार के बहिया। मतलब बताओ ना, तो मतलब कि ओका शादी करावता, गेहूं बेच के, ओका खेत बेच के, बताओ ता कि हम कैसे करबा? अरे तो भतीजा वहू करावे करे तो हाँ समझ आए, तोहरो होए, सबका करे के पड़े हमका। लेकिन साला नालायक है, बताओ, तोरे बेटा में तो का वो कौनो ना फिकर नहीं बाटे। अरे फिकर का बात की आए सारे को का दुआरे से बहिया देव। चला। ओके, खींच चला, वो चापा कोई करे रे। ओकरे खिया जाए के चाप, मैं अरे भाई एक तमाचा सही हो जाबू, जाए के चापा जात यहाँ। भाग, भाग, कहाँ से भाग। हमार बियाह करउबा? बियाहवा बे, बियाह भी ना तू करा नहीं आए। करा दे। बियाहवा पहले उमर होए, बियाहवा कैसे ना हो जाए भाई, जाना ते घंटी भरे के यहाँ बियाहवा पहले करा दी। तो तू काहे बियाह कर लिया? हाँ, तो हम बियाह करी तो ओकर उमर होते कि कै साल के, तू कै साल के हम आई। ई बताओ, अपना बियाह कैला पर बराती हमका ले गया है? हमरे बराती में, हमरे बराती में पैदा रहे। भाग, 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 भाग।